बोला। ई बताओ, तू हमका चाहत हू, भड़भड़िया चाहत हू? हम तोका नाही चाहित। सुन ले, हाँ, अपने लेवल के आदमी के चाहत ही हमका। तू भूल जा भैया, दूर हो जा जिंदगी से। Sheela is my love. Hello जानू, का हाल है? ठीक है देवदास। अरे हाँ, का बात यहाँ? कहा ते तू हमका भूल जा, ठीक है? ए हो, लेवल देख के प्यार करा करा ले। ए शीला। हाँ। का बोलती है तू, तोका पता है? हेलो। हेलो, हाँ शीला, कहाँ बाटू? जात है, का कहती, नया सिलेंडर लाए हैं ने, उहे का कहती रखे जात है। अरे हम तोसे मिले चाहत हई। अबहीं हमरे पास टाइम नाहीं बाटे। मतलब जब पैसा लेके हो टाइम रहत है, मिले का आदत का टाइम नाहीं ने। कुल इतना घर में काम बाटे, एके काम थोड़ी रहत है। चोखू खेते लाग हमसे आई मिला। चला ठीक है, काम कइके आवत है, हट। हाँ, जाओ, गन्नवा बोए रहे हैं, बुलबुल वाला गन्ना ललकई। हाँ। वही हम रहबे। चला ठीक है, आई जाबे। ठीक है, आवा जल्दी बताई। ठीक है। यह देखा माई, नइकी इनके माई सिलेंडर खरीदे बाटी नया। तो का बताई कि लकड़ी ढोवते? लकड़ी ढोवते, तोका इतना देर से हम लखत है, ओकरे बाद तू हमसे झूठ बोलती है तू। का झूठ बोलत रहे है? पहले ही बताओ, तू घनश्याम से बतलात हू का? केहन घनश्याम? हम उनका जनबे नहीं करीत। अच्छा, अब घनश्याम का ना जानतू तू? नहीं, नहीं जानी, सही बतावत है। अरे वह टपोरी जौन चौराहा ठेला लगावत है। नहीं, हम कबो देखे ना आए है। अच्छा, हमसे झूठ न बोला, हमका सही से बता दे, तू घनश्याम से बतलात हू कि ना? मतलब कुल हमका ये बुलाया झगड़ा करे बिना? तोसी झगड़ा करे बिना ना बोलाए। पैसा कौड़ी हम तोका दे दे खर्चे बिना, तोसी साले से ना बोला करा, समझू ना? मतलब हमका तोका देख के दुनिया जरत है, कुछ भी कहि दे तो ऐसे मान लेबे? जा, जा, ओकरे ठेला में बकायदे फ्री में खाबू बैठ के, खर्चा पानी हम देई। मतलब तोका हमरे ऊपर एको चूर भरोसा ना है ना? अरे भरोसा का करी, बता बतिया तू। तू उनहु से बतला, हमहू से बतला, ओकरे बाद पता चला हमहू से खर्चे ले, उनहु से खर्चे ले, अब प्यार करा दूसरे तीसर के से आइए। मतलब तोका कुछ कहि देन तो तू मान ले, आ बैठ गया हा। हमका बे माने ना, ना समझू ना, बस बतलाबू ना उसी, बस एक बात जान ले, एक बात, ठीक है कि ना? जब बतियाबे नहीं करी तो कैसे बतियाब ना? चला, उ तो कौनो जान देखत पता चले। देखा तो बोल्या। हे घनश्याम भैया, हे। का बा हो? अरे यार, तोरे साथे बहुत बड़ा धोखा होता है यार। अरे, कितना बड़ा धोखा होता है यार। अरे यार, हरदम मजाक की मूड में ना रहा करा यार। तोरे साथे मतलब कि इतना बड़ा धोखा होता है ना, तू बर्बाद हो जाबे यार। अबे साले, हम कौन बना ठना है ये, हम तो पहले से बर्बाद है। अरे यार, हम कहती, तू शीला नाम की लड़की से बतलात है ना? हाँ, बहुत प्यार करी थी उसी हम। अरे यार, उनसे ना भड़भड़िया वहीं बतलात रहे ने, देखी। भड़भड़िया? हाँ। हमका ना विश्वास है यार, कसम खाए हमरे हाथे में हाथ धई कि साथे जियब, साथे मरब। अरे यार भैया, अपने आँखी से देख के आवत ही। अगर ई बात झूठ निकल गई ना, तहार जूता हमार सर, हमार जूता तहार सर, बताए देत ही। हाँ यार, बिल्कुल। कहाँ मिली है, कहाँ देखा तू? हम देखे है ना, लकड़ी लेके आवत ही रस्तवे में। चला। ए शीला। का भा? कादी कुदार दे देता। बाबू लेके गए खेते, कौन गोड़े? और माई? मायू गए हैं। मायू ना आए हैं? नाही, केहू नहीं आए, हम अच्छा, ये बता, हम सुना तू भड़भड़िया से बोला थू। के कहत रहा हा? अरे, हमका केहू कहत रहा, बोला थू ना तू। नहीं बोली, तोका हमरे बारे में केहू भड़काए दे तो आई के हमसे लड़े लगबे? मतलब, महंगुआ फिर झूठ बोलत रहा हमसे? और का झूठे बोलत हो, हमका तोका देख के जरत होए तो? जरा ना, तोका हम जानत ही, बोलत होबे करबू। मतलब तोका आज तनके एक चूर काने में भर देन तो तुरंते हमका हमरे कैरेक्टर पर जज करे लाग्या। अरे वो अपने आँखी से देखिस, हमका बतावत रहा है। का गोड़े से देखत हन का मनई? आँखिन से देखत होइने। हाँ, देखिस तब हमसे कहत रहा वो। तो जब कहत है बतियाने नहीं है, उनके बात के तोका बहुत भरोसा, इतना दिन का करे बतियाना जब भरोसा नहीं रहा तो? ना बोलत रहू तू? नाही, ना बोलत रहे। रुका, तोका हम बतावत ही। अपने बेटवा कसम खा, भड़भड़ी से हम ना बतलाई। का कहा था? अच्छा हाँ, लेकिन तार शादी ना भा, बेटवा कहाँ से रहे? तू अपने दादी कसम खा, हम ना बतलाई भड़भड़िया से। ना खाबे अपने दादी के कसम। काहे ना खाबू? हम कहा दी तोरे दादी 2-3 साल जीबे करी हैं। कसम खाम का जाता तोका? तो काहे अपने दादी के कसम खाए ली? मारी डाली का बहिने? एकरे मतलब तू बोलत हू भड़भड़िया से। ना बोली का तो ही। ना बोलतू तू? नहीं। रुका, हम जाती भड़भड़िया के लगे। हाँ, जा। इनका दोनों जने के हमरे ऊपर भरोसा नाय बाटे। दोनों जने टाइम टू टाइम आवत हैं, पूछत हैं। आज उन्हों बताई जौन आग लगावत हैं हमरे बीचे में। कहो भड़भड़िया, भड़भड़िया, निकर बाहर, तोका बताई हम। का बे चिल्लाता थे फालतू? पहले तू नीचे आवा। नीचे तो नहीं आव, जौन बतावे का तू ही बतावा, हम सुनत ही से। तू आवत है ना नीचे? नहीं आव तो का करबे? नहीं तो हम ऊपर आई जाब वहीं। आवत है। का अभी? हमरे माई एक पलरी आम बिने कौन संदेश दे रही, ओकर लेहे काहे लाया ना? आम? हाँ। केका संदेश दे रही? अरे यार, तोरे घर में देहे ना रही ही। हमरे माई ना बताई हमका, तोरे माई संदेश दे आमे बिना। हाँ, तो चलो, ओकर लेहे आवा। अब कोई कागरा लेके आया है? अरे, ये वैसे जाला साफ करत रहे। अरे यार, ऐसी जाला साफ होए कि जाला साफ करे वाला दूसर आवत है? ना, ये तो हमारे घर में ये है, मतलब ना, ऐसी सब पुराना जाला है ना, वैसे। आवा, चला, आमो लेहे आवा। धई दे का अब? चला। कहो, तू तो कहा तोहरे अम्मा घरे आम धरे हैं, तू हमका यहाँ बगिया में लिए चला आया यार। आम के मारा गोली, पहले ई बतावा, तू शीला से बोलत है का? हाँ, बहुत चाहे दिल से उनका। भूल जा, वो हमका चाहत ही, बता देते ही तोका। काहे तोका भूल जाई ऊ? काहे तोका हम भूल जाई? हमका ना कहत ही। हाँ। शीला के भूल जा, बता देते ही तोका। अरे हम काहे भूल जाए, बता दिया, हमसे पैसा लेती, बता दिया, ऐसे थोड़ी हम भूल जाब उनका। तू झूठ बोलबे, पैसा लेती तोसी? हमका चाहत बहुत दिल से। तोका ना चाहत, तू हमका चाहत, बता देते ही, होश में हो जाए अब। कै दिन घनश्याम, अब हुला पंचर हो जावे, मूड ना खराब किया, हम बता देते ही तू। अब तू, ए, महगू, हियाँ ए बे। कौन महगू नहीं पोरत, हम मारे के सारे के। होश में हो जा, बकरियां बोला गया, तू सबने मारे, मार, मार, आम ले, आम खाई, आम खाई है। भाई, हुर दे। मार, मार पकड़ी, मार तो। आज बाद ओसी ना बोले तो वो बता देते ही। हमका चाहत दिल से, तोका ना चाहत। वो हमका चाहत है। के? तू लंबाई में छोटा, ओकरे लेवल का ही, समझे कि ना हम? ना, तू बहुत बड़ा है ना। आया, बता, बता। नहीं, पूछ ले, उ केका चाहत है? वो तोका ना चाहत, हमका चाहत है। वो हमका दिल और जान से चाहत, समझे ना? अबे कल ओकरे घरे घरे हमारे बगली बैठी रही, हमसे बातचीत करते ही आलू निकोलत रही, समझे? तब तू महगू कहता रही, बात सही रहा है। अब महगू तू छोड़ दे ना, तोका पटकम ना, तो जान ला, तो आज छिछनी आए, बताऊ देता ही हम। कुछ न कह पउबा तू, समझे? महगू पकड़े रहे भाई, दूध के दूध, पानी के पानी होई। हाँ। फोन लगाई तब। हमका छोड़ दे महगू तू। छोड़त तो ना। हेलो। हाँ। शीला? हाँ, बोला। ई बताओ, तू हमका चाहत हू, भड़भड़िया चाहत हू? हम तोका नाही चाहित। सुन ले, हाँ, अपने लेवल के आदमी के चाहत ही हमका। तू भूल जा भैया, दूर हो जा जिंदगी से। Sheela is my love. Hello जानू, का हाल है? ठीक है देवदास। अरे हाँ, का कहत हया? रात तू हमका भूल जा, ठीक है? ए हो, लेवल देख के प्यार करा करा ले। ए शीला। हाँ। का बोल दिया तू, तोका पता है? हाँ, हमका पता है जौन हम बोलते ना, ना, ऐसे ना बोला, काहे ऐसे बोलती है? काहे ना बोली? ना, ना, तू हमसे ढेर पैसे ले, ऐसे ना बोला ना, हम कहाँ जाबे? अब चाहे जहाँ जा, तोहार मर्जी आटे। ई बतावा, तू इनसे ना प्यार कर, तू हमसे ना प्यार कर, तू तो कैसी कर तू? हमार मम्मी हमार शादी तय कइ देहे हैं। अरे ओका साले फूंक दे, बर जाए, हमका जानतू ना है। अबे रहे दे, बारिश भाई, भाई ना भरे। अब पैसा हमार खाए बाटू, ओकरे बाद प्यार दूसरे से करा जाए, बियाह कराम। हमरे मम्मी हमका मना करे हैं। ठीक है, शादी हम वहीं करबे, जहाँ हमरे मम्मी कहे हैं। अरे तोरे अम्मी के हम उठवाई लेब, हम बता देते सही से कहते ही। अम्मा के उठवाए का करबे? हमरे मम्मी के ऊपर नहीं है। हाँ तो फिर बतावा, इतना हम खर्चा बर्चा तोरे ऊपर के बतावा, जब ना तब कहा रात की दोपहरे जहाँ कहा तहाँ मिली, पैसा कौड़ी दी, ओकरे बाद जाके बियाह करा दूसरे से। और का? हे मुलावा। शीला जान ला, दुश्मनी बहुत तगड़ा ले दिया हमसे। ठीक है, देख लेबे का कइ लेबे। देख न ले, मड़हिया सड़हिया तो आप फूंक एकदम पूरा मैदान कइ डाऊ हुआ हम। देखी के समय आवे दे। समय ना है, ये तो माँ जितना पैसा ले उतना निकाल जा धोखेबाज। हमरे पास पैसा वैसा नहीं है, कुल पैसा खर्चा होइ गयो। हाँ सुना। हाँ। जौन हम तोरे माई दिन रही 11,999 रुपया चद्दर धराऊ ना, वो पैसा हमारे दे दू। हमरे पास पैसा ना है, बता देते। कैसे ना देबी, मतलब थोड़ी है पैसा खाए तू भूल जाए। पैसा खाए ना रे, पैसा के सामान ले रहे। हाँ, हम आप चद्दर ओकर हटवाई लेब। हाँ, ले ले चद्दर आपन। शीला कहाँ बाटू तू, बिलाई जाऊ एक हार के देख ला तू, पक्का हम कहत ही। तोरे मूड़े के बार झर जे टकलाई होइ जाबू तू एकदम। हाँ, रहा गया। हाँ, एकदम टकलाई होइ जाबू, शकल देखे लायक रहे ना तो है तो। हाँ। उहे कहत ही। जौन आँखी बरौनी है, वो झर के एकदम लेवल होइ जाए, चिक्कन लागे एकदम। देखू तू मुंडा ही। काट फोन ने फोड़ दो मोबाइल सोबाइल सब आज हम। हेलो। हाँ, बोला। ई बताओ, तू काहे कहत गया भूल जाए? अरे, काहे ना भूल जा, हमार मम्मी माँ कुल का कहती, शादी तय कइ दे, आपन शादी कर दो, तोरे सबके चक्कर में पड़ी रहा। हाँ, मान ले बिना हमसे तेज रहू, शादी जा कर दूसरे से। एक मतलब 4 साल तू हमका ईमेल करत रहू। ईमेल? ईमेल ना बे, ब्लैकमेल। हाँ, ब्लैकमेल करत रहू तू। केतना ब्लैकमेल करत रहे? और का, पैसे हमारे खास शादी दूसरे से करा। तो का करी, अपने मम्मी के छोड़ के दूसरे से करवाए ली, कहाँ से दिए? चला रखा, तोसे हमसे मतलबे नाहीं, नाहीं अब। तोरे मुँह में देखा तो बड़ा कटहर अटक गया, तू जान लगाओ थे सांस न ले पाबू, देख लू। चलो ठीक है, रखा। कोई तो न तोका चाहत ना हमका, अब का पकड़े, अब छोड़ दे, हट गया। का वो मारा था यार? मारा, मारे हाथ ना। अब न तोहका चाहत ना हमका, तो का मतलब है झगड़ा करे? मारा करा, लेकिन अच्छे जगह मारा करा, गलत जगह ना, बता देते ही। तो जगह बताए देवे करे ना। अब का कीन जाए यार? का कीन जाए, बियाह करते नहीं, आराम से चले हुए, पूड़ी बढ़िया सब्जी, मटर पनीर खावा जाए। ये तो यार मजा खान पुहे उतारू रहत है ने। रायता बने, रायता करे के हम रायता के बहुत शौकीन ही है, के खवाए रहे हैं। हम तो कहते दूसर पटावत जाए काठी। ना भैया, इतना मेहनत ना करब, कौनो तरह मेहनत करके तो हम अब विश्वास उठ गया भाई। अच्छा, तो यहाँ कैसे चक्कर चलता है? वो बताओ तो, 4 साल। 4 साल, मतलब, हमारा 2 साल से, चला, हम कम घाटे में, तू ज्यादा घाटे में हो गया। ना? अब हमका का पता कितना तू देता, कितना हम देता ही। हम तो बाबू के पैंटे से पैसा चोरा चोरा लाके देत रहे होगा। हम तो मान ले खुदे कमात रहे। ई है, चला, अब ओकरे बियाहे में का कथी, एको का कथी, जौन मिठाई रहे, खाना रहे, खावा जाए, पूरा गाँव में बाँटा जाए, ताकि पूरा का कथी, ओकरे बियाहे में खाना कम पड़ जाए, बराती छोड़ चला जाए उनका। देखे नहीं, तुम्हारा लातो खावे फिर। लात काहे बे, पनीर खाब की? ऐसे कहा था, जैसे मालिक तू ही रहबे घरे के, बतावत है, खाना परसा जाए, चला भी यहाँ से।